बाटे ना, उपरबो करा कैसो कैसो त उठावे बाहर केहू ना मिलत उठावे भी ता, केहू देखातो ना। हाँ, वाह, रवि बा हईन का? हमें लगत हो नहीं हईन। ए, इहाँ आवा, इहाँ आवा। ए, तनी आवा रानी, आवा, ये हमार हरियरवा उठाए दा तनी हो, मजे पुकारे कुल भर लेई तब चली। तनी सुने जा, आवा। एक त कत्तो हरियर ना बा, देश के ओस परी बाटे। बुढ़ियन के आदत इतनी खराब बाटे, कुछ कहाई के नाई। चली उहो भर लेई। ले चली इहो भर लेई। आवई, अरे बोलाए है, सुनतो ना बाटिन का? भर लेई, हमार झउआ भर गयल है, कैसे उठे? भर लेई, हमसे उठबो न करे। आवा हे रानी मोरी, तनी हमारी है हरियरवा उठाए दे तूने। सुनत ना है। का है हो? तनी है उठावे बदे बोलावे। रानी तुहूँ अब तक कह दू, ओसिम चली आऊ, ओस झरे ना बाटे है, हरियर उपारे चली आऊ। तो ओसिए में आऊ है। हम तो आए तनी देखत बाऊ लीलगाय, रड़वन पद्दरो करे बाटिन, कुल गेहूं दहाज के सज्जे धइने आवत बाटिन। तो रानी हमरो आए है, देखे हम कह जाई तनी हाके ओके I अगर परी होई तो। तब कैसे मानिही एन्ने हो? का मानिही? अरे हम केतना दवाई ना कइने, गमक सिंह पाउडर छिड़कवाइने, फिनाइल मंगाई, पूरा कोने कोने गाड़िने, कौनो ओन्ने तबो छिनारिन बरकी ना जानू। तो चलत हऊ, बैठा रानी, अब हाँ चली। का बैठी? बैठा। कहो हे। बैठा। कहो। का? सुने हम तू वीडियो बनावत रहू है, कुछ भयल कि ना अबे? का बहिनी, वीडियो में का होए? कहिए से बनवत रहे है। हैं? का वीडियो में होए? जब वीडियो बनावा त केहू लड़की ले भागत बा जे वीडियो बनवत बा। अरे केहू गरवे काट देत बा केहू के। हर तू ऐसा जमानी में आग लगाए, लड़की लेके भागत जेतना कुल भाग भाग आयल हन, कुल वीडियो बनवत हैं। का करबू, माई बाप हैं ना, और केथो के अथुआ बाय ना, त अपन वीडियो बनाए बनाए शूटिंग कई के पिक्चर बनाए के उहे कमात खात हैं, का करबू? अरे रानी हो, का नाम रहल ओकर जौन वीडियो बनवत रहल है? हमहू देखा देखा अरे तोहू सब बताइया हो, का नाम रहल है? उ लड़की ले रहा रानी, उ बम्बई ले एक लड़किया भाग गए। हाँ, और अगमई से एक मिली पटाए रहा। हमहू देखे। हाँ, हम देखे रहे, हमरे यहाँ में देखाए रहे। का वीडियो बनाई? बनावा करा रानी, हमरे त गाँव में बाई, तनी गाँव के ले लेवा करा, अच्छा है। उन्होंने त शहर में बाटिन है, शूटिंग करत बाइन, बनावत बाइन है, लोअर पहिन लेही त बॉडी पहिन लेही त ये कुल पहिन पहिन वीडियो बनाई त का होए? जाए दे तू रानी, त अपन देख के मनई लोभाई जाए न त अपन लेके भाग जात बाटे। अब भागे दा लेके, हमहू का बनाई सोचत रहे न। हे सुना, बनावा करा रानी। खिचड़िया कहिया है? सुनत है खिचड़िया काल है त बाय। काल बाय खिचड़ी, तोरे खिचड़ी आल? हमरे अबे रानी, ऐसो कहे हम तोहसे ना बताए रहे ना, हमरे ऐसो खिचड़ी ना आए। हमरे अच्छा, मावा बताए लागत रही। बगलिए के मर गया रहा। अच्छा, हमरे मावा लागत रही खानदानवा में ना, हमरे बहुत बड़ा खानदान हो। हाँ, तो उहे मावा लागत रही ना, खत्म होई के बाइन, तो यही के मारी हमार पापा कहन कि चला बढ़िया कारण, मैया के जाए दे। ना आवे के। हाँ, ना आवे के। गठरी उठरी ना बांधे के। तो और तोरे नंदियन के गई खिचड़ी चढ़ी? हाँ, हमरे नंदियन खिचड़ी गईल, काल्हे गईल चार चक्का से। हाँ, चला तोहरे तो गईल है, हमारे तो एक जनी बाइन है, बम्बई रहिन, हम कहे कैसे जाए है, पैसा भेजवाए दिहे। ठीक करू, बढ़िया करू। गूगल पे मरवाए दे, हम कहे मार दब, चट्ठे नहु दू ठो बेटवा बाटेन, अपनो बाइन है, ताकि है साल भर एक मारत है। साल भर एक दिन बाटे है। ए बहिनी, हमार उठावा, हमार अम्मा आवत है। आवत हइन का? हाँ। ताव रानियो ना। उनसे तो बैठे ना रह जाता, त बीमार हइन, सुने ना, ऐसे तबीयत बीमार हइन, जंतु ना, बीमार रहन, तनी ठीक ठाक रहनी ना। अरे बप्पा रे बप्पा, का रे, हे रे, दिन भर। बुढ़ियन के त इहे आदत हो, तब ऐसे ही जल पानी ना लेके जाती ना, नहीं तो अरिन मंदिर और ले जाए तो देखा तो खतरा है। दिन भर बहिनी करेजा खाई जानी, हरियरे बिदा देखत हो। बैठ ना जात बा रानी, ऐसे ही तो गोड़ ताने बाटा इतना ना। गोड़ तो पता न कहाँ ईंटे घुनिए से बेकल बाटी हम। देखत ना हो, ये जब से मोटाई गल है तब से औरो उतना बैठ जात। चला, चला, उठाई दे, हम जाई तनी देखे आई। चला उठावा, हमार हुआ आवत तोहार बूढ़ो आई गई रानी। चला उठाई दे, हमार उठावा बहिनी, अब कहीं ई रबियो बहू के लेके बैठ के बतियावत हौ। का बहिनी? गरियइबो करी घरा चल के। का गरियई है? चला बहिनी, हम जात हई। पहाड़ से तुहूँ ऑपरेशन कराए बाऊ रानी, इतना बड़ा बड़ा बोझा ढोवत हू। का करी बहिनी, अब के चार पाँच गइया बान्ही है, हाँ, तो उ करबू ना तो खइही कहाँ से? तुहूँ 52 ठे छकहर झूठवे बान्हे बाऊ, एक भैंस अरे कहे बूढ़ा से बेच दा बहिनी, कहे बेच दा, बेचते ना है, पता न कौने लालिच राखे, भूसा सूसा कुल खतम होइ गया। इतना कुल खात हईन, घसर घसर खात हईन। इतना कोयर रहा, हर साल त इतना भूसा कोयर बिचातो रहा, एसो बटबो ना घसर घसर खात हईन, घसर घसर हगत हईन। जा। बस हटाओ रे झउआ। जा बहिनी, हम जात जा, हम जात बाई।